हे जिज्जी, एक बात ना जनतू? अरे जवन जिज्जी, जवन उहे गेंधौरिया बाटे अपने गउँवा में गेंधौरिया। त का भा गेंधौरिया बा त? का किहिस गेंधौरिया? अरे जिज्जी, अरे जिज्जी, जान ला, बताइ देत मूड़े हाथ धरे लायक बा जिज्जी। अरे ओझैतिन है जिज्जी, ओझैतिन जवन कहत हैं तांत्रिक, तांत्रिक है जिज्जी, जवन पावत है उहे दूसरे के घरे में केहे रहत है। अरे जिज्जी, अपने अरिया पड़ोसिया वाले के मारे बदम नचाए नाए ब्या। हाँ जिज्जी, दखिनहिया सही कहत ब्या। भल केहे अपने सब उत्तर के टोलवा में नाए परे। जब उत्तर के टोलवा में परा होइत जिज्जी, त जान ला दिना रतिया रोवावत। अरे बहिनी, ओके एतना बड़ी तपता होइ गई ब्या। जा बहिनी, तोहरे सब का जानी कवन मनई हौ। काहे नाहीं अउतिन हमरे घरे में? वही अपने आरी टोला मोहल्ला वाले के परेशान कइ लें, रोवाइ लें। अउतिन हमरे लोग के घरे न, त यहीं बलियाइ के धइ देइत। हाँ, हाँ, हाँ बहिनी, हाँ। अरे बहिनी, हम तीन पतोह पाए हई, तीनों हीरा पाए हई, हीरा। हमार तीनों पतोह काहे के नाय होत, अपने आपे देखत कुल काम कइ के धइ देत ही सुबेर होत। हमार आदत बा बहिनी, हम 7 बजे के पहिले उठित ना, और जब तक उठब हमरे पूरा काम एकदम होइ जा रहत है। हमार पतोहे चाय लइके हमरे लगे अइहें, तब उहे हम्मे बलइहें। अरे बहिनी, तोहार तो ठीक बाटे, हमरे तो एक पतोह बा बहिनी, चाय के कहे, जो कहो एक घूंट पानी दइ देत नीक बा। एक घूंट पानी के तरस जाइत बहिनी, पानी का। अरे हमरे पतोहे के ना कहे के बाटे। अच्छा ई बतावा बहिनी, कब आवत हो? आज कत कहे रहू आवे क्या? आवत है, आवत है बहिनी, रस्तवे में है। ठीक बा, ठीक बा बहिनी, तब फोनवा रखा है। हमरे सब बूढ़ा तोहरे बारे में ऊट पटांग सोची थे गलत सही, लेकिन तू बूढ़ा हमरे सबका बहुत माना थू, बहुत। सुनत हई मौसी से बतियाती हो फोने पे। हे मानी तो नित ना, अब एकरे चक्कर में ना रहू कि घिउ लइके तो सबका परछब। उ तो जरावत रहे, जरावत, उनहु के एक पतोह ब्या, तुहे जरावत रहे उनका कि तहार पतोहिया नाय मानत, हमार एतना मानत है। अच्छा, तो तीनों जनी कान खोल के सुनि ल्या, आज आवत ही हमरे घरे, और हमार सग अहिन बहिन होती तो कौनो बात नाय रहा, जानो। हईन बहुत दूर दरार के हमार बहिन लागा थी, और तोह लोग के मौसी लागा थी। कान खोल के सुनि ल्या कि जय दिन रहिए तय दिन हम ओरहना नाय सुने चाहित। टाइम पे टाइम खाना पानी और उनका नहवाउब धोवाउब करे रहा। ठीक बा सासू अम्मा, ओरहना ना सुने के पइबो। अरे जीजी, उठा और चला जल्दी से काम में लग जाई, नाहीं तो अब्बा जो उनके बहिनी आई गईन, तो जान ला बूढ़ा आग बबूला होई गई हैं। हाँ, हाँ बहिनी, जाई हम तनकी दुअरवा मोहरवा झटक देई और तोहे दोनों जनी रसोईया में जुटी जा। ठीक बा जिज्जी, ठीक बा। आवत ही हैं न जिज्जी, का जनी बूढ़े के न्याय हैं कि उनहू से ज्यादा खड़ूस हैं। अरे पता न बहिनी, जब से हम आए गए तब से केहू आई न नाय बा। अरे का जानी कि के सोझ बा, के खड़ूस बा। हे दखिनहा बहिनी, पहिले चहिए रखू। ठीक बा जिज्जी, पहिले चहिए रखब। लावा कुर्सिया में दिया झार झूर देई, नाहीं त अब्बे आए बुढ़िया, कहे गन्हात ब्या। बुढ़िया के बहिनिया आवे, बूढ़ा के बहिनिया आवे। अबहिन हमरे बहिनी आई ना, अब कहत रहिन कि बहिनी हो आवत है। आई गई अपने बहिनी के घरे। आवत, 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 ई जून होई गए। आई गे बहिनी, आई गे, तू बैठ के हमार रास्ता लखत हो। अरे जा बहिनी, तू सुबेरवे कहू कि आवत है, अब आवत, आवत अबहिन के सुबेर होत बा। अरे जा बहिनी, तहार घर एतनी दूर बा कि जान ले हमार गोड़ पिराए लागे आवत, आवत। अच्छा आवा बैठा, हैं, बैगो एक धै दा बैठा। ए बड़का मझिला, बड़का मझिला, तहार मौसी आए हैं, चाय लेके आवा। ला, लाए चाय रख दे सासू अम्मा। नमस्ते मौसी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। अच्छा हियाँ ताका ना, लेके जा बैग रखा और खाना बना होत लेके आवा अपने मौसी ताई। ठीक बा सासू अम्मा, जात है। नमस्ते मौसी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। हमहू नमस्ते करत हई मौसी। हे बहिनी, सब केहू खुश रहा। अच्छा त हाँ, सब जनी जा और पट्ट सिना खाना बनाई के लावा मौसी ताई। हे बहिनी शीतल, एक बात कहब कि तहार पतोह बहुत संस्कारी हैं, बहुत। देखा कुल ओसरी ओसरी आई, नमस्ते कइ के गई। और हमरे पतोह बाय बहिनी, ये तू चली जाबू ना तो तुहका एक घूंट पानी न दे, नमस्ते करे तो बहुत दूर के बात बा। नाही बहिनी, हमार पतोहे बहुत संस्कारी हैं न, बहुत। अच्छा बहिनी, चहिया पी ले। हाँ हाँ बहिनी, चला पी उठे ना, ठंडाई जाए। हे बहिनी शीतल, 2 घंटा बीत गया, खनवा तो नाय लाइन है बहिनी तहार पतोहिए। लावत होइहैं बहिनी, लावत, टाइम लागत बनावे में। झुलनी है रानी सरपतवा में, सरपतवा में, पिया घूम घूम हेरई बकसवा में, पिया घूम घूम हेरई बकसवा में। हे मौसी, ला खनवा खा। हाँ, लावा बहिनी, लावा। बहुत जोर से भूख लाग रही दुलहिन, और इतना टाइम कई दुहु। लागत ही मेहररुआ अपने घरा से पुगासे चली रही है। हम्मे तो ऐसे लागत बा कुछ खाए पिए नाय रही। अरे टाइम लागत है बहिनी, देखत हो बरहा व्यंजन बनवत रही हैं। नाई खाना तो तोहरे खिया बहुत फिट बना बा बहिनी। बहुत महक आवत बिया। हाँ, जल्दी से खाए ला बहिनी, हाँ। अच्छा बहिनी, अब खाए लो, अब चला तंची आराम करा। काव कही भैया बाबू लोग, हमरे बहिनी हैं, लेकिन पतोहिन से नाय बताए है कि हमरे बहिनी हैं। हम जानत हई पतोहिन से बताए देब तो हमार बेइज्जती होए। इतनी दलिद्दरिन बहिनी हैं कि आपन 1 रुपया नाय खर्च करे चाहती, दूसरे के पाई जाए तो लाखों खाई जाए। तोहरन सब देखा भैया बाबू, तोहरन सब अब देख लिया, यहीं से जाए ना चाहिए। जाए जल्दी से देखी, जरत न होए हमार चौरा, इतना तेज लगाए के आए है। हम तो जानी जरत होए हमार चौरा, अबहिन भई न बा। अहे जिज्जिया, हमार तो जान कचाई के जान। जब से ई बुढ़िया आई बे, एका बनवत खियावत, बनवत खियावत एकदम जान कचाई गे। दिना भर जिज्जी लगाए रहत है, कहियो पकौड़ी छान दा, कहियो ब्रेड छान दा, कहियो हे छान दा, कहियो ऊ छान दा। अरे जिज्जी, 2 महीना आए होई गे, जान ला एकदम कचाई गे। कहिन ना रे दखिनहिया, हमहू कचाई गे, हमहू ये बुढ़िया से। अब ई बुढ़िया डोलतौ ना ब्या। जिज्जी, अब कौनो जुगाड़ लगावा, ई बुढ़िया इस जाए हुए ना। जाना था, जब ये आवत ओवत रहे देखे ना, तब ये ऐसे बतियाए तीनों जनी। हाँ मोर जिज्जी, सही अकिल लगाओ। हे जिज्जिया, खनवा होई गबा, और लइके जा तू दे तू, हमार मन नाय कहत बा जिज्जी ओकरे लगे जाए के। अरे बहिनी, जब से उनका देखी तब से अपने बूढ़ा के देखा, उन केतना अदरौना लगावे लागी। हाँ जिज्जी, फुरे न कहो। अच्छा लावा बहिनी, लइके जाई, दे आई बुढ़िया खाए। रची रची राम रसोइया बनायो, सखी हो पति जी जेवै न आए। अरे चलत हई थोड़ी देर सोई, का जानी कहाँ गइन पतोहिए, कहीं तनकी गोड़वा दबाई देती। ए मौसी, सोई गयो? नाही दुलहिन, सोई ना है, बहुत गोड़ पिरात बा, ये तनकी दबाई दे तू। ठीक बा, दबाई देइत है। और मौसी? हाँ दुलहिन, हाँ, हाँ दुलहिन, अबहीं दबावा, बहुत नीक लागत बा। ठीक बा मौसी, दबाई देत है। बस दुलहिन, अब जा तू तनकी, का तू कुछ बनौती नन्हन का? का खाबू मौसी? हे बहिनी, जा कहि दा, थोड़ी के कढ़ी बनाई दें, आय, और आलू पराठा बनाई दें बहिनी। हम तो जनते है, बुढ़िया खाली पेट धोई के आई बे हमरे खिया और कुछ नाय। मारे बे तीनों जनी के नचाए ना आवत बे। एका बुढ़िया का कुछ करे धरे तो बा नाय अपने घरे। इतनी जून होई गे, अबहिन दुलहिनिया कुछ ना लइके आई। अरे उन्हन तीन मिली हैं, अक्कौ के नाई फुर्ती बा, अक्कौ के। सोई गऊ बहिनी, बड़े जल्दी। नाही बहिनी, कहाँ सोए? ये तोहरे पतोहिन से कहे कि कढ़ी बनाई दा और आलू पराठा। अरे बहिन तक कुछ नाई लइके बहुरिन तहार पतो। अरे बनवत हुइहैं बहिनी, उन्हों के जियरा। जाइत हम देखी थे काव करत हैं। तू काव देखबो, तहार पतोह हैं तो थोड़ी काव खराब हैं। अब हमहीं न देखब। जाई देखी, 3 घंटा के दिन बीत गया, बनवत हैं कि बैठी हैं। अरे जिज्जी, नाई देखाती हैं, कहिन कि वही नइके घरक लगा चलत हई। हे बहिनी, दखिनहिया कहाँ गई, देखू है? नाही जिज्जी, हम तोहका हेरत है, तू दखिनहिया का। अरे जिज्जी, जाना तंची जियरा सुकून मिला। अरे मोर जिज्जी, काम करत करत कचाए गए, कचाए। जिज्जी, हम तो यह कहब, ये खाली आपन पेट धोए हैं खाए पे और कुछ ना, इनके घरे कुछ बा ना। अरे तबे ते आए के आज 3 महीना से यहीं बैठी हैं। हाँ जिज्जी, दखिनहिया सही कहत बा। तोही नन्ना कहा तो हमरे सब कुछ ना बनाई कुछ, दिना भर ऐसे रिरियात रहि जाए बुढ़िया। तोहिन जिज्जी, चाहे जवन करा। अहे बहिनी, जाए दा, 4 दिन बनाई खियाए उठा, लेकिन अब नाय बस के बा। अब बहिनी, हम तो मुँह पे कहि देब कि हमरे सब बनाई के ना खियाए पाइब। हाँ जिज्जी, वो तो हमहू चाहत है तू कहि द्या। इनके पतोहिए अड़वा अड़वा हमार बुराई बतियात हिन, अब मुँह पे मौसी मौसी लिपिहें। देखत है कैसे बतियात हैं। अब इनके घरे 1 घंटा न टिकब हम। हमरे पतोह भल बे हमरे, हमार पतोह कुटुक जबान नाय बोलत। ई तो जान के इनसे कहे रही थी कि हमार पतोहिया एस ब्या ओस ब्या। ए दुलहिन, तोरे तीनों जनी हियाँ बैठी हो, मौसी तोहार कहाँ गई? ए हम का जानी बूढ़ा, ए मौसी तो तोहरे लगा रही हैं, कहूँ होइहैं, कुछ हेरत ढूढ़ती होइहैं। जानत हो, तोहार बहिन यहीं पेट धोए के आई हैं। अच्छा चुप रहो, चुप रहो, अब्बे कहूँ से सुन लेइहैं। अहे बहिनी, हम कुल सुनत हई, कुल तीनों जनी का बतियात हैं हमरे बारे में जानू। अब हम तुहूँ के जान गए बहिनी, खाली मुँह पे सब बहिनी बहिनी मौसी मौसी करे हो, लेकिन सबका जान गए। अब बहिनी हम तोहरे घरे 1 मिनट न टिकब। हे बहिनी, ई का कहती हो, 1 मिनट न टिकबू? अरे बहिनी, ई तो सब सिर्फ मजाक करत रहा। नाही बहिनी, मजाक ना है। अब हमारे आँख खुल गए कि कौनो रिश्तेदारी में 2 दिन से 3 दिन नाई टिके के चाही, चाहे बहिनियाउर होए, चाहे नैहर होए, चाहे ननियाउर होए, चाहे जवन होए, 3 दिन बस, 4 दिन। तो जात हई बहिनी, अब हम रुकब ना 1 मिनट। आ जा बहिनी, जब ना रुकबू तो काव करी? अरे मौसी, हमरे सब तो मजाक करत रहे, मजाक। मजाक तो भले केहू बहिनी, लेकिन यह मजकवा हमारे आँख खोल दिस, हमारे अखिया मुनि गया रही मुनि। ई आँख खोल दिस कि केहू के घरे ज्यादा दिन नाय रुके के चाही। तो बहिनी अब इजाजत दे, अब तोहरे घरे 1 घंटा न रुकब। तो चला बहिनी, जब न रुकबू पहुँचाई देई। भल किहन जिज्जी सुन लिही जान ल्या, नाय त मारे रहिन जान कचाए रही। बहुत बढ़िया भा बहिनी, बहुत बढ़िया। कहऊ क नाय परा अपन गइन। तो ई वीडियो कैसे लागे आप सबका, कमेंट कइके जरूर बताया, और कमेंट में आपन आपन नाम जरूर लिख दिया के कहाँ से देखत हया। हाँ, अगले वीडियो में आप सबके नाम लइ जाए, और वीडियो पूरा देखा, आपन नाम जरूर सुन्या। हाँ, तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।